का भैया, कहाँ जात है? अरे भैया, कटवारू चाचा के तबीयत खराब, उन्हें देखे जात ही। चला, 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 हमहू चलत ही। चला। का काका? ठीक बा भैया। तबीयत खराब बा? हाँ भैया, तबीयत खराब बा, लेकिन आराम ना भाई। आवा, ए, उठ, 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 चल यार, बैठ, चला, बैठ भैया, यार आवा, यार आवा। बैठो भैया। बैठो। आराम नाहीं होत काका? नाहीं भैया, आराम तो नाहीं होत बा। कौनो बढ़िया डॉक्टर के ना दिखाया? भैया, हमार ही 5 बीघा चला गए। हाँ। हाँ। चलता, हमरे संपर्क में एक जने बहुत बढ़िया डॉक्टर हैं, दिखाई देत राजू, बहुत सस्ते में बहुत निक दवाई देत हैं काका। भैया, ऐसन बा, उ बात ना है ना, डॉक्टर तो सब सही है, कुल ठीक बा। लेकिन समस्या ई बा, जौन आप सब रोज आवत पहुंचा रहत हैं, रोज चाय, नमकीन, हमार 5 बीघा चला गए। चला राजू, इनके लगे बैठे ही आए ना ने। अरे, तो हमके काम नाई नहीं घेर के बैठे है। तो उन्होंने चक्कर में 4 दिन और राजू बैठे रहा, रोज हमार चाय नमकीन जात, भाग, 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 भाग सारे, भाग सारे, देखे नहीं आए तो का?